अरे कितनौ पढ़ावा सब रहइँ बेरोजगार सखी, नहीं सही जाए महंगाई की मार सखी, नहीं सही जाए। बार बार बदल के देख्यो हर सरकार सखी, नहीं सही जाए महंगाई की मार सखी, नहीं सही जाए। नमस्कार दोस्तों, मैं कविता अपने यूट्यूब चैनल कविता की रचना में एक बार फिर से आप लोगों का बहुत बहुत स्वागत करती हूँ। दोस्तों, आज मैं आप लोगों के लिए एक ऐसी रचना लेकर आई हूँ जो मैंने खुद लिखी हुई है और महंगाई के ऊपर लिखी हुई है। सुनिएगा। नहीं सही जाए महंगाई की मारे, नहीं सही जाए महंगाई की मारे। बार बार बदले के देख्यो सरकारे, बार बार बदले के देख्यो सरकार। नहीं सही जाए महंगाई की मारे। चाहे जो भी गवर्नमेंट आती है, महंगाई पे कोई कंट्रोल नहीं होता। महंगाई अपने उसी स्तर पे भी रहती है, चाहे जो भी गवर्नमेंट हमारे देश में आ जाए। आगे सुनिएगा। तेल पेट्रोल ईंधन आसमान छुअत है, तेल पेट्रोल ईंधन आसमान छुअत, सागे सब्जी सब महंग बिकत हैं, सब्जी सब महंग बिकत। हर तरफ से झेलि रहा गरीब परिवार, नहीं सही जाए महंगाई की मारे, नहीं सही जाए महंगाई की मार। बारी बार बदली के देख्यो हर सरकार, नहीं सही जाए महंगाई की मार। कहते हैं बच्चों को खूब पढ़ाओ लिखाओ, योग्य बनाओ, लेकिन कहाँ से बनाएं? हर चीज़ तो महंगी है। गरीब परिवार के लिए जहाँ पेट पालने के लिए नहीं हो पा रहा है, वो पढ़ाई के लिए कहाँ से लाएगा? कापी किताब स्कूल फीस सब महंग भई है, मास्टर हर साल स्कूल का ड्रेस नई है। टीचर कह देता है कि स्कूल की ड्रेस बदलो। मास्टर कहें स्कूल के ड्रेस नई है, सब कहें खूब पढ़ावा और दिया संस्कार, नहीं सही जाए महंगाई की मार, अब नहीं सही जाए। कितना पढ़ावा और पढ़ाने के बाद भी क्या होता है रिजल्ट, उस पे लिखा है मैंने। कितना पढ़ावा सब रहइँ बेरोजगार सखी, नहीं सही जाए महंगाई के मारे, अब नहीं सही जाए महंगाई। अरे कितनौ पढ़ावा रहइँ बेरोजगार सखी, नहीं सही जाए महंगाई की मार, अब नहीं सही जाए। और महंगाई की मार और कहाँ झेलनी पड़ रही है? शादी ब्याह में बहुत खर्चा पड़त है, शादी ब्याह में बहुत खर्चा। जो शादी करता है उसको भी खर्च करना पड़ता है, और जो उनके यहाँ निमंत्रण में जाता है, आता है, उसको भी बहुत झेलना पड़ता है। शादी ब्याह में बहुत खर्चा पड़त है, न्योता हकारी के रीति बदलत। पहले 100-200 से काम चल जाता था, अब ऐसा नहीं है। अब तो आप कोई गिफ्ट दीजिए, ये करिए, वो करिए, उस पे लिखा है मैं। नया फैशन रोज रोज बदलत, अब खून चूसि रहा, अब खून चूस लेत हैं सब त्योहार सखी, नहीं सही जाए महंगाई की मार, अब नहीं सही जाए महंगाई की मार, अब नहीं सही जाए। चाहे जवन सरकार आवे, महंगाई के आगे सब है फेल। पहिले कहें महंगाई घटउबे, पहिले कहें महंगाई घटउबे, बाद मा जनता क निकालत हैं तेल। महंगाई बेरोजगारी लागत है जेल सखी, महंगाई बेरोजगारी लागे अब जेल। सब नेता मिलके कहें, सब नेता मिल, कीमत बढ़ी अंतर्राष्ट्रीय बाजार सखी, नहीं सही जाए महंगाई की मार सखी, नहीं सही जाए महंगाई। अरे बारी बारी देख्यो मैं बदल सरकार सखी, नहीं सही जाए महंगाई की मार सखी। करिए और शेयर कीजिए और जो है अपना प्यार दुलार ऐसे ही बनाए रखिए। धन्यवाद।